नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। हमार नाम है हिमांशु श्रीवास्तव भानु और आप सभे देखत हैं अवधी बानी। अवधी बानी चैनल के बारे मा आज कुछ आप सबके साथ मा बतकही करा चाहित है, एके कुछ विजन आपके बीच मा रखा चाहित है। आपसे ज्यादा समय न लेबे, थोड़े समय मा अपन बात रखबे। अवधी बानी चैनल के जौन उद्देश्य है, जौन परिकल्पना है, ऊ है पूरे देश दुनिया मा अवधी संस्कृति, अवधी भाषा के प्रचार प्रसार करना। फिर चाहे वह लोकगीत के माध्यम से हुए, लोक नृत्य के माध्यम से हुए, कविता कहानी के माध्यम से हुए, या फिर मुहावरा और लोकोक्तियाँ के माध्यम से हुए। अवधी बानी चैनल देश के पहिला ऐसा अवधी चैनल हुए, जेह पर साप्ताहिक समाचार प्रसारण कीन जाए। हफ्ता मा दुई बार अवधी समाचार प्रसारित हुए। सरजू बानी एपिसोड के अंतर्गत क्षेत्रीय समाचार प्रसारित हुइहैं और अवधी बुलेटिन के अंतर्गत देश दुनिया के साथ साथ अंतर्राष्ट्रीय खबर भी कवर कीन जाए। और ये सारे कार्यक्रम हुइहैं आपके आपन मातृभाषा अवधी मा। अवधी बानी चैनल का आगे ले चले मा सबसे बड़ा सहयोग जौन मिल रहा है, वह है अखिल भारतीय अवधी समाज के। अखिल भारतीय अवधी समाज के अध्यक्ष डॉक्टर पवन विजय भैया के परिकल्पना है कि अवधी बानी चैनल सुचारू रूप से चले और एक दिन यही का सैटेलाइट चैनल के रूप मा देखा जाए और देश दुनिया मा लेके आवा जाए। अवधी बानी चैनल के क्षेत्रीय कार्यालय अयोध्या जिला के भवानीपुर गांव मा एका स्थापना कीन जाए रही है और एके केंद्रीय कार्यालय के स्थापना लखनऊ मा कीन जाए। अखिल भारतीय अवधी समाज के द्वारा कार्यक्रम का संचालित कीन जा रहा है। हम अवधी बानी के पूरी टीम की तरफ से अखिल भारतीय अवधी समाज का बहुत बहुत आभार व्यक्त करित है। एके साथ ही साथ सभे पदाधिकारी, अध्यक्ष डॉक्टर पवन विजय जी, अवध भारती संस्थान के संस्थापक डॉक्टर राम बहादुर मिश्र जी, मनोज मिश्रा जी, ओम प्रकाश शुक्ला जी, एके साथ ही साथ उन सभे भैया बहिनी लोगन के आभार व्यक्त करित है, काहे से लिस्ट बहुत लंबी है और हमरे खातिर सभे बराबर है, हम सबके बराबर सम्मान करित है और बहुत बहुत आभार व्यक्त करित है। आप सबसे एक विनती करित है कि यही मेर अपन आशीर्वाद और सहयोग बनाए रखा जाए, जिससे कि या अवधी बानी चैनल देश दुनिया मा आपन अवधी के झंडा ऊंचा कइ सके। आखिर में चलते चलते एक संदेश के साथ मा अपन वीडियो समाप्त करबे कि अवधी बानी चैनल का ज़्यादा से ज़्यादा शेयर कीन जाए, सब्सक्राइब कीन जाए। अवधी बानी लगभग लगभग सब सोशल मीडिया प्लेटफॉर्म पे उपलब्ध है, चाहे फेसबुक हुए, ट्विटर हुए, इंस्टाग्राम हुए, यूट्यूब हुए, हर जगह पर उपलब्ध है। जहाँ पर भी मिले आपका, वही का लाइक कीन जाए, फॉलो कीन जाए, सब्सक्राइब कीन जाए, जिससे कि मिल के अवधी के झंडा ऊंचा कीन जाए। यही के साथ में इजाज़त दीन जाए आज के ई स्पेशल एपिसोड से हिमांशु श्रीवास्तव भानु भैया का। फिर मिलबे कोनो दिन कोनो नए एपिसोड के साथ मा। जय अवध, जय अवधी, जय जय सिया राम।